कि ना देबी? नहीं देब ना। ना देबी? नहीं। देब ना। देब ना हम। ठीक है भैया। जवन दुनिया देखावत बा। खेते में मेड़ बांधे के बा, अरे दिने थरिया में खाए लेइहैं, अब पता ना सार कहाँ सुबेरे उड़ जात है, कौनो पता ही ना लागत। आज मिल जइहैं ना तब उनका हम समय करब आज। खाए लेइहैं थरिया। अबक, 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 अबक। अबक, अबक। का पगलात बात है? ए, हे, हाँ? ई का पगलात है बे? ई रिहर्सल करत हई। रिहर्सल? हाँ। का डांडिया खेलैया है? डांडिया ना, गुल्ली डंडा। ओ, अच्छा, तब हमहू खेलाइ ले भाई। खेलाओ। बहुत दिन होइ गए गुल्ली डंडा ले, बक काटा। लावा। भाई, देखा, आज तो तुम्हें पता ही नहीं है। एक, दो, तीन, चार। चार। चार, चार, चार। चला। हाँ। आवा खटिया पे खेली गुल्ली डंडा राजा जी। अरे बगा कटबा के राजू, हमें गाना से सुनाओ। हाँ, कटा। हाँ, अब हमहू देख लिया, अब हमसे ज्यादा तेज कटा है, काटत है। अब देखा, लपालप काटित है। चला। अबक, डबक, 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 डबक। दोय। डबक, दोय। डबक, दोय। डबक। ए, का कर गया? देखात ना है ना? देखात ना है ना? का लखत है? जब फिर लेके आ, चल। मेरे पास है, है। थरिया पियल ले, निकल ले, चल लेके आओ। काहे मारे हो? राजू, खेत परा बा, मेड़ बांधे के बा। तो पहले ना बताए पाए, आज मार दिया पुत्र से। यार, वैसे के थरिया पेल लेइहैं करऊ और निकल लेइहैं, गुल्ली डंडा हियाँ है, अबक डबक करे। बर्बाद कर दिया था तू। अरे, तू छोट कर रहती है, क्या है, आज के जौन बा, दादा भाई है उनको। अब आज के बाद दिखाए ना पड़े तू। अरे, ना आओ यार, जा तू अपने राही, जा। अरे दादा हो। काहे मारे है? का करे, बैठा रहा है? बैठा रहन है, बैठा रहन है, पेशाब करत रहन। हाँ, पेशाब करत रहा है। चल, चल खेते में चल। चला। यहाँ आ है, वो कर रहा है, काम ना धंधा। चल, चल। अब बांध, बाकी कुछ सम करे के बा। ठीक बा, रुका रहो। मैं निशान मार दिए दे। एक निशान पर कितना करबे? एक पहले निकाल। हाँ, निकाल। निकाल पहले। ला, यहाँ हुआ गुल्ली डंडा खेले के बा। निकाल, हम निशान मार हैं। अब बतावत है ना बहन कहाँ। अब एक निशान ये देख, यहाँ पे कहीं से चले। हाँ। यहाँ पे कहीं हम चलब। तो सीधे चल के चले। निकाल के। पैंट निकाल। पूरा निकाल रे? पूरा निकाल। अब दो निशान मार दे हैं ना, थोड़े पूरे हैं, थोड़े कम। ठीक बा, जल्दी कर। ये निकलत ना है ना। ए, अली गुल्ली डंडा खेले टाइम रहबा। गुल्ली डंडा, गुल्ली डंडा। अरे बा। ए, ए, गुल्ली डंडा है खेले। ए। ये निकाल रे। चल निकाल, निकाल। निकाल। चल भाई। चल। बांध है पर कहीं। बांधा। कौन बार बांध? तो निशान लगाए रहे हैं। यही निशान लगाए हैं? हाँ। समझा? कसम कराए दी। बहुत कष्ट होई के बा। का भाई? ऐसा बांधत है, सुबह खड़ा ऐसा वहीं राई लिया था, हैं? हैं? समझ में ना आया उतना तो हमें, हाँ? अरे ध्यान, ठीक से काम करा, तो बताई दिया था। का, देखा था माटी निकरा बा, देखा सब सोच करे के बा। का ना देखात बा। बोल हाँ। क्या पैसा आया है? हैं? पैसा आया है तो? हैं? हाँ। लपटवाए तो दिहन हो। पहाड़ियन का देखत रहा? अरे यार, देखबो न करी, तोरे मारा अखियो बंद कैली। अरे का? हम यहाँ हर तक बैठल। कहाँ लेके जात है? तीन्हा पारे रहना है, अब अपनी बात हो भागत है। तब कैसे बानी? खाली बस वाला ही मतिया है। बाबा ऐसा वैसे, सीधा कहाँ जात बा? यहाँ पे रहे कि हुआँ जाबा? रोज होई गए? हाँ, रोज होई गए। हाँ, हाँ। हाँ, जल्दी, जल्दी। No, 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 no. यहाँ का करे आया है? सही करे आ रहे हैं। वका आपन के होता, हमार का करे आया फूंक है तू? अरे हम तो सही कह ली है। सही करे आया है, बड़का सही करे वाला है। हाँ, बस, बस, बस। का बात है? का देख के हंसत है, हाँ? का देख के हंसत है? हाँ? अरे का देख के हंसत है सारिया? पता नहीं काहे ना? चश्मा लगा का देखत रहे? अरे यार, बहुत दिन के बाद गिद्धराज दिखाई पड़ा है। उनके बचवा जैसे हाथी के सूंड। गिद्धराज? हाँ। गिद्धराज? हाँ। ला तो देखी तो। नाहीं, हम देब ना। अरे ला देखी ना, देखी। नाहीं देब ना। देखी। नहीं। देब ना। देब ना। देब ना। देब ना। देब ना। गड़िया वड़िया कुल देखात बा। ओके, कुल देखात बा। ठीक है भैया। यही है। जवन वो दुनिया है। देखावत बा। वो ही बतावा। अरे, कौन सुगंधी सूंघ लिया तू हो? अरे, चकुलिया कहाँ गए? बक, तू लागत बा पकड़। जवान चश्मा लगाए भाई तो। अरे वाह। अरे, काम है क्या? इनो की मकवा देखात बसात, दूसर दुनिया देखात गई। कौन चश्मा लाए भाई? हट, देखा बा एकदम। अरे, एकर पूरा उहे कुल देखात बा। अरे, काहे लायक ना लो, हटावा। ना भाई, चश्मा, हैं? कहाँ चश्मा बा? ले चल के अपने मटकी दिए गए। बैठा करार बा, ओकरे खूब जमी। मजा आ जाई। अब खुश हो जाई। ठीक बा। ए, थैली, थैली माँ, चश्मा हमको बना के पता है, ले जा, खुश हो जाई। चल, थैली, ए। ये भैया पहुंच गए। अरे मटकी कहाँ है रे? मटकी कहाँ है रे? कहाँ ना है? ना बत्ती ना। अरे कहाँ गए रे? निकलना है। का बा नरवी फारत है, कहाँ गए हैं? अरे गा रहे नहीं के खेते। अब ये बैठे बैठे जीव ताता तो जाई खेतवा बढ़िया घूम आई। अरे हे सुन सुन, एक चीज सामान पाई बहुत बढ़िया तोरी जमीन। का वार पाए यहाँ? एक चीज चकमा पाई काला काला, और बहुत बढ़िया तोरी जमीन यार, लगा। अच्छा। हाँ, जानत रहे मोटकी खुश हो जाए, देखा खुश हो गए। अरे, हंसत काहे बा? अरे पगली, इतना कहियो हंसती ना रही, इतना काहे हंसत है? चश्मा लगाए का, का हो गया? मेरा चश्मा मेरे कसम का बा, इसकी खतत गया। देखी तो। ए, देखा, हम तो जवान कलाकारी बा। अरे राम, पहले काहे ना बतायो पगला? का बताई? खाली हंसती नहीं है, बतावती ना है। अरे, वो हम ससुर कुल देखात बा। पूरी शरीर ही देखा दिया। अरे, काम कर, इसे हम भाई घर में रखा। कहानी कौन सारे रहा, वहीं पड़ा रहा, खत्म को लेकर हैं, और हम वहीं से उठा लाए। एक काम करा, एक फेंक दिया। अच्छा लगा। ये बहुत जख्मी चश्मा बा, इसे हाँ, सही पूरा बात। सब कुछ देख लिया। ले जा, ले जा, वही छत पर से फेंक दिया। अच्छा, ठीक बा। जल्दी रख बा। सुनते ही रहा। ले जा, भाई का, असली जवान चश्मा बतावा। और सरवा का आज नहीं कौन ले रहा? तब वही नहीं गेल रहा।